बढ़िया टाल बनाए, आज तो गोड़ा है, कौन आता? ये कुत्ता ओलर के सोवे का बा? देह नहीं खेले पहुंचा, तो कौन जड़े में खेत गोड़ा है, यहाँ के बैठा है। गोड़े दुई कैथी गोड़े, पूरा मेड़े के किनारे किनारे जोते ना है ट्रैक्टर वाला सही से, तो ओका पूरा खोद के बनवे में थकाई लग गई। झूठे बोला था, झूठे बोला था। सुबह के ही ओलरा रहा, ओलरा रहा। काहे मारत ये? झूठ ना बोलते, सही बताओ, से मेरे थकाई लग। चमार कुटके, चमार के खेत में देखा, बेहन खेत में बा, पानी बा खेत में। पानी मशीन वाला जब ना दिहेस तो कहाँ से? उठ बोली कहीं, उठ जरा, हम मारे लाग, बहुत जोर जोर मारे लाग। तो काहे इतना परपरात या? हम कहा था थक गए, रह के आराम ना कर सकित का? तू तो अबहीं की घरे से आवत या। सुबेरे थक या, सुबेरे से तेल रखा, शीशम के पेड़े बैठ के, ये नींद मारे, खेत में नाई बनावे कब। अरे तो अबहीं हम चलत हई बनाए देने, जौन दुई कैथी के बचा बा। तो काम आ रही लागू है कि जो कब लागे हो? लगावा ना, हम अपन काम कर देब, तू अपन लगावा। पहले गोड़ाए बने तब तो लागे हो। कट। जल्दी से गोड़ के, गोल गाड़ के ओकर जाके बेहन खेते में। अब ये बैठा दी। फिर से बोल, चल। तो अबे तू बताओ तो ये हम पेड़े के नीचे बैठा है। हमको ना ये खेत एक पाट लगा, बेहन जाए के उतार के लेके आओ खेते में पहुंचावा। हाँ, तो तू इतना देर के आई है, 2 बजे जवन है, बेहन उखाड़ के ना ले आई सकत रहू, दो चार आठी। कम पाई के, तो दो चार आठी उखाड़ के लेके चली आई हो तू। तो हम जाऊ उखाड़ के लेके यहाँ का करत है? इतनी देर हम हुआं निहुर के जवन है, फरुआ चलाए के मेड़ सही करे, सब कुछ ना सही हो, चला देखाई, चला, चला तो देखाई। ये बैठा है, ये बैठा है। का ढकेल देती है? तू मन चला जा। ढकेला जरूरी है, हमरे गोड़े में लग गवा कि नहीं खा? लग जात है, गोड़ा टूट जात है, यहाँ के बैठा है। चलता हूँ, चल। का उठाई? हाँ। ना बढ़िया झुराई के रहे इतनी देर में, जौन है हमका पूरा ढकेल के पानी में कइ दिहिन। जात ही हम खेत ना बनाउब, जात ही बेहन ही लेके आउब, इनका बेहन कम पड़ी है। अपना 12 बजे तक टांग फैलाए फैलाए घरे में ओलरी रहत गई थे, और जब हम गए खेत बनाई लिहे तो आई ताव के मारा झगड़ऊ करिन है, कहाँ कि बेहन कम बजा या छिनरिया खुल गई। रे तेरी की, जितना ही उतलहली करत ही उतना ही और चाहे। नाई की जौन है बेहन उखाड़ लेके जान कम पड़े, तो सोई सोई एक एक नींद तब जाए के हुआं गई है। वैसन भर देत ही आपन जौन करत बने तौन करही, कौन करत नहीं, अपन वही करही जौन करत बने। एका बन बन करत हम। अपना हुआं बैठ के आराम करत होई, हम चली बेहन लेके। बताव, इतनी देर होइ गई, बेहन अबे उखाड़ के लाई हैं, देखा, सब दुनिया खेत लग गवा, हमार बेहन ही कम होइ गवा। अब गहन कहाँ के उखाड़ के लेके आवत है, ओलर के सोवत है, आवत है, जरूर लगे हम बताई थी, खपड़ी हम छोड़ देबे। इधर दिखात नहीं, खड़ी हो गई, देखे, न इधर दिखात है, न उधर दिखात है, पता नहीं का करत है। हुआं जाके बैठा, बाबा, अब तोका बताई, बेहन लेके नहीं हम बैठी है, कब के एक पहटा खेत बा लगाई बस। तो होई गवा, बेहन लेके नहीं आई सकत, हम मेरे को बैठे बेर लगी है, क्या होते, पता नहीं क्या करत है। शर्म नहीं लागत। आई। काहे बैठी हो? लग तो खत्म हो गई। बेहन लेके आए हो तो लग ना जाता है भाई, का ही है। तो बेहन तो लेके रहे, उखाड़े है, तब लेके आओ, तो ये में का चिल्लात क्या है? कहाँ लेके आई आप? ई का या? वो बैठे थोड़ी क्यों करे है? लेके आई हम वो जना उपार के हुआं धरे, यहाँ बतावती हैं। चला लगावा, चली ना, हम वहीं चला जाब गाड़ी लेके। चला जाता ना, अपन लगाई के आए। हम लगावा? और का? हमने लगावा, ये हम उखाड़ के लेके आए। क्या लगावा? बेहन लेके आई तो मार के लगाई ले और मारी पीट। अपन लगावा ध्यान से। जा लगावा, हम ना लगावा, समझे? हमहू न लगाउब, हमहू छोड़ के चला आउब फिर। जा लगावा, हम ना लगाउब। के जौन बेहन लिया है, चला हम छीट के कहीं अपने लगावा। इतनी बेहन लागे? और कितना लागे? 5-6 आटी इतने लागे बे? 5-6 आटी, हम 20 आटी लेके आई ही। 20 आटी। हम छीट देते ही अपन। बेहन लेके आई। हम ना लगाउब, लगावा। अरे तो हमहू गए हुआ उखाड़ के लिया यही। का उखाड़ के लेके आई है? का उखाड़ के लेके आई है? तब बहिनी से देखत है, तोर नाटक बहुत बढ़िया है। ज्यादा हमरे खपड़ोई पे चढ़ के ना रहो, नहीं तो हम तोका बताई देब। उतारे हमका मालूम है। उतारे ना मालूम है, अपन लगावा, हम छीट देते। जा लगा, लेके आवा, कहता। जा। हम ही छीट देता ही, लगावा। मारा, मारा। चलिए। नहीं, प्रेम से रहे, उतने जौन है नाटक करे पड़ी। हम ना लगाउब। हले ले लगा, लगा।